ए कल्लू। का हो? काल घरे ग रहा हमरे यार, सुनत हई हम रहे ना। गत रहे, का भा, बोला? कहत है यार, बाबू के हमरे साइकिल चोरी होइ गया। तोरे बाबू के साइकिल चोरी होइ गया? हाँ यार। कैसे? बाबू कतउ जाए आए ना पावत हन यार, और अगर साइकिल लेवत दई ना बा यार। का मजाक करत है भाई तोहे, मतलब हम तोरे घरे चला गए, तोहार हम साइकिल चोरावे चला गए। खर्चा पानी तो कल्लू यार, भाई दोस्त है, तोहे दे देब यार भाई। अरे दोहाई भाई, तोहार खर्चा पानी हमें ना चाहे, हम साइकिल तोरे बाबू ना लिया है। साइकिलिया दई ना, तोके पियाई देब पगला, हम जानते हैं 75 वाली पियत है। अरे पियत है, हम अपने पैसे के पियत है, तोरे बाबू साइकिलिया का चोराई के हम थोड़कुन दारू पिए। का यार, कल्लू बतावल भाई, जाने। चला हम तो पियत भैया, जानता है, तू दई ना, बाबू साइकिल परेशान है, ले आ ना। ना ले आई भाई, कह दा जहाँ कहा तहाँ किरिए खाई ली। अब ये कहाँ, कहाँ तू चली? डीह बाबा तर चली? ना यार, कल्लू ले। गंगा उठाई दी? नहीं ना, परेशान मत करा यार बाबू तू। आजू ने कह दे ना ले, तब झाल बना। कहाँ खड़ी करे, बतावा, कहाँ खड़ी करे है? का बताई यार, तुम्हें कहाँ खड़ी कल्लू दई ना, परेशान मत करा यार, जाना परेशान काहे करत है? यार, हम का बताई यार, तोसे हम उबियाई, तोहे सवेरे से क्यों ना मिला रहा? जात ही भाई, तब मत दे। हाँ, भाई। सुने, कितना देबे? हम बताई खाली। 200 रुपये तोहे देब कल्लू, तू साइकिल दई ना हुआ। नहीं, 500 का अंग्रेजी। चल अच्छा, 500 दे भाई, तू साइकिल दई ना हुआ। हाँ, 500 कब देबे? चल, तू पहले घरे दे, साइकिल दे। वहीं जा, दक्षिण वाले गेहूं में बा कोनी में। ठीक हो जाई। हाँ, जा। पैसे तो दे दे।